झिनकू क बप्पा आवत है, नीक नीक फुलौरी छाना हुआ नहीं खरती पकौड़ी। लेकिन एक बात है, अइसन न हुए आवे तब कहाँ चलो घरे, चलो घरे। हाँ, लेकिन हम जाब नाई जब तक रक्षाबंधन न बांध लियब, चाहे जे भी लड़ाई करिए, हम जाब नाई। हे दीदी, हे दीदी, जीजा आए हैं। हाय रे मोरी मैया, आई गए। हाय रे दादा, हम अबहीं पकौड़ी आई छानित बाटे। अच्छा चलो, चलो जाओ, कह दो भैया के दुआरा में बैठे, हम आइत है। ठीक है दीदी, जाइत है। सैया बिना तरसेला मोरा मनवा, जब जब बरसई सवनवा ना। सैया बिना तरसेला मोरा मनवा, जब जब बरसई सवनवा ना। अरे भैया, वही वहाँ भीजत भीजत आएन वही दिन पंचमी के दिने, हमरे पकड़ ली जुकाम और खांसी और बुखार तो बहुत तेज पकड़ लिहे रहा। लेके जाई झिनकू बप्पा चार ठो दे आई तब तक, उन्हें बहुत नीक लागत है पकौड़ी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, कहे ना कलुआ के लिए आयो, का जनी लाए है कि नाई लाए है। बापा, मामा तो दिखाई पड़े, लेकिन अबहीं अम्मी नाई दिखाई पड़ी। अरे भैया, जब ये आवत ही नहीं है रे ना, गाँव भरे में पैतड़त ही, सबके हियाँ जब तक मिलिहें भेटइहें नाई, 2-2 घंटा बतुइहें नाई दीदी बहिनी से, तब तक कहाँ इनके पेट भरक है? कई साल का संतीपुरी आवे के रहत है, तो भुइहें कहूँ केहू घरे। बापा, ये मामा कैसन हथवा हिलाई हिलाई चलत है। अरे झिनकू क बप्पा, ई कब आयो हो? हम्मे आए पूरा 1 घंटा 58 मिनट होइ गए, 2 मिनट और होइ जात तो 2 घंटा होइ जात। अब बैठा गोरी थे पसीना जो है कि सर बियना है दवैया नाई है, और पानी तो बतिये छोड़ दियो। और तू कहाँ गायब रही हो? यह तोहरे ऊपर हमार जिया सुलगत है, एक बात तू जान लियो। तुहे खातिर हम पकौड़ी बनावत रहन, जाने गंवई नाई घूमत रहन, हमेशा तोहरे सक्कई पकड़े रहत हमेशा। बड़के बप्पा तू चुप रहो, तोहरे गलती है पूरा। तै तो सारे चुप रहो, तोका तो कुछ पता है नहीं, तब तै रहबे नहीं किए। जहिया इनके विदाई भा है बियाहे के बाद, गाँव के लड़के फूट फूट रोत रहे सारे। बताओ ले, केहू अतना मोहात है? हाय रे मोरे मैया, हाय रे दादा, हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, यतना बड़ा इल्जाम। मने इल्जाम लगाई थे, इल्जाम लगाई थे। तीन चार लड़के सारे आधे राही तक छोड़े आए रहे। हाय रे हमार बड़की अम्मा, तू एतना सब मोहात रही। अब तू ही देखो कल्लू, हम सब एतना मोहात रहे, अगर हम झगड़ालू हुए, झगड़ही हुए, तो गाँव भर हम एतना मोहातिन? कलुआ ते जाने नाई, गाँव भर जौन कहा थी मोहात ही। अरे गाँव भर एक फुलगेना रही। बड़के बापा हमरे फुलगेना के नाव ना लियो, हाँ नहीं कहे। केहू फुलगेना नाई होइ जाई, हाँ नहीं कहे। चुप सारे, कब से तुअर फुलगेना होइ गई रे? कहते हमरे फुलगेना के बारे में ना बतुआ। गेबेर गेबेर बतुआत है। अब की डंडा में यहाँ चदरा लपेटब ना, वैसे सरऊ बैठाइब साइकिल के आगे और वैसे कुदावत लेके चलब, बस समझ में आ जाई। बिगाड़ दियो है तू, बिगाड़ दियो लड़का के। तोहरे साथे रहा था कलुआ ना, तू कलुआ बिगाड़ दियो। हे नाही बड़के बप्पा, ऐसा ना कियो हमरे साथे नाइंसाफी। हमें एक दाई लेके गए रहो तो हम 3 दिन तक ना उठ बैठ पाए रहन बड़के बप्पा। चदरा जरूर लपेट दियो लो, नहीं तो हम पिछुआ में बैठब। अबे पिछवारे कैसे बैठबे? यक्के कैरियर लाग है ना, वहाँ पर तो मोटकी बैठ के जाई, तू आगे न बैठे हो। हम साइकिलिया के पिछवारे नाई कहन है, हम तोहरे घर के पिछवारे कहन है। बस रे गन्नौरा, हमरे घर के किनारे तो दिखाई ना पड़े। ई कहाँ जाए के बात करत हो? कहाँ जाए के बात करत हो तू? कहाँ? मने घरा नाई चले के है? आ? घरा किया बाय बताओ, घरा खाली पड़ा है, चौवा चांगर दूसरे के भरोसे हैं। अरे आई घूम लियो, चलो घरे। जब हम तुमसे कहन ना कि रक्षाबंधन बाद आइब, तो काहे बीचे में आई गयो? और बोलाए ना पंचमी एक दिन तो 2 दिन बाद तू आयो है। रक्षाबंधन बांध लिया तो वही लेके जाब, जाने कि नहीं? अरे जीजा, कुछ खाओ पियो, रखा है का, खाओ। ते तो सारे चुपे मारे रहो, बिल्कुल चुप मारे रहो। ये 2.5 घंटा, 3 घंटा बाद तुम्हें याद आ है कुछ खाए पिए का है। अबहीं तू कहाँ रहे हो? आए? जब ये आई है तोहरे जिज्जी तब तोहरे याद आ है। अरे जीजा, पनिया तो लेके आए ना वहीं। बड़के बप्पा, हम वह पुज्जवा खाबे। ते तो सारे और जरा है, अभी तक पिज्जा रहा, अभी पुज्जा हो गए हैं आए पर। नहीं बड़के बप्पा, वो हम खाबे। खाओ, खाओ कल्लू, खाओ, खाओ, तू ही खाती लेके आइबे करन, खाओ। ऐसा है, कल्लू तू खियाओ ना बाजो, कल्लू खाई ले हैं। जाओ तू जल्दी से पहिर ओढ़ तैयार हो, समझियो कि नहीं? एक बात बताई दिया भाई, हम जाब नाई, भाई के अपने रक्षाबंधन बांध लिए तब वही लगे जाबे। अम्मा कहत ही भाई जाओ ना। रहइ दियो जीजा, दीदी का भाई कुछ दिन और रहइ दियो। तो ई बताओ, और के के आए बाय रे? इनसे छोट जनी आई ही? जीजा तू मजाक करत हो, हमें पता है। अरे मजाक नाई करित हई, सही सही पूछित हई। तब बताओ, जैसे सोची रहे वहे के व्यवस्था हुआ तो ना हुआ, हमहूँ रह जाई दुइ चार दिन। तोहरे बड़ी मजाक आवत बाटे, हैं? जैसे वहाँ तू नाव कमाए है, तैसे यहूँ कमाई लियो। तोहरे बहुत जलन जौन है, धधान रहत है, जैसे वह जलनिया छिटका रहत है, वैसे यहूँ छिटका रहत है। यही से कहूँ लई जाए के मन नाई कहत हमार, जाने, तहार तो नियत बदनियत रहत है, नियत तहार सही नाई रहत है। नियत तोहार बदनियत रहत ही, कुछु हम कहब तो ओकर तू गलत अर्थ लगावत हो। हमार कहे के मतलब रहा कि आज हुआ मुहर्रम, अगर छोटियो जनी हुए तो जैसे जाई मिठाई उठाई लाई तो उन्हू संती लगा के ले आई, समझो? अरे तू हमेशा हमें गलत समझत हो। हाँ जीजा, हमहू चलब मुहर्रम मेला देखाए ला जीजा, हमहू चलबे, हमहू चलब जीजा। तै तो सारे ना चले मेला, मेला में इतना भीड़ हुआ था, और तै सारे ऐसे दुमबे, कौनो बिटिया जो छुई जाई बार बार ना, तो वहीं तुम्हें खुमुच दी, उ जाने कि जानबूझ के तू दुम के छुआ हुआ है, तो वहीं कहूँ हमरो पिट जाए के चांस रही जो बचावे गए। देखाई काहे ना, अगर हमरे भयवा के तू कुछ कहत हई, तो तोहरे ऊपर मान दे हमार जिया सुलगत है। जौने में टुक के तू बहुत नीक हौ, सलुअनिया के हौ, बाकी तोहरे नजरिया में सब बेकार है। हैं? तू केतना नीक हौ, जहाँ जाता नाई पिट जात हौ, पीटे वाला काम करत हो, लेकिन जब नाई पीटते तो क्यों का करे? कसम से हम ई तोहरे भयवा के देखी थे ना, तो हमें बहुत पुरान बात याद आ जात ही। दुई दुई जोड़ी बैल रहत रहे, ओमा सारे एक ठो दुमना रहा, ओका बांध दे तो ये दुमा करे उ, ये दुमा करे, ओकर दुमनवा नाव धरा रहा। अरे अब काउ कही, जौने बैले के साथे बांध दे, उ दुमे ओके, अब ओकरे साथे उ बेचारे के दुमे के पड़े, जुआठा मैया बान्हा। उहे देख के याद आ जात है हमें। अच्छा चलो, चलो, बिछाई दिया था डेउढ़ी खटिया वाला, चलो, चलो कल्लू आओ, चलो तुम चलो।